ओम कचर पचर फकर भुकुर भुकुर भगर भगर भट फट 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 स्वाहा। ओम कलल बलल चलल भलल भकभकाय चकपकाय खलबलाय ओम फट माव फट स्वाहा। ओम कचर पचर भकर पाव साव ओम फट स्वाहा। ओम गचर बचर परपराय। ओम डाबर हाजमोला खाए तो खूब ज्यादा परपराय, च्यवनप्राश खाए तो और परपराय, फट स्वाहा। ओम सैतनाय नमः, ओम देवताय नमः। रुको जरा, सबर करो। ओम महाकालेश्वराय नमः। देवता प्रकट हुआ, सिद्धि द्या, पावर द्या, शक्ति द्या, प्रकट हुआ देवता। ओ भूताय नमः, प्रकट हुआ, शक्ति द्या, प्रकट हुआ, प्रकट हुआ। ओ कैलासाय प्रकट हुआ, सिद्धि द्या, शक्ति द्या। इतना दिन सिद्धि करत होइ गए, कौनो देवी देवता हमार सुनिन नाही। 3-4 साल होइ गए सिद्धि करत, आज तक कौनो सिद्धि प्राप्त नहीं भय, कौनो शक्ति नहीं प्राप्त भय। अब चलत है अपने घरे। इतना दिन होइ गया, हमार पूजा पाठ करब सब व्यर्थ बा। अब चलत है घरे अब। कसे यार रौनक, ई तो राम रहीमवा के चेला लागत है, पक्का लौंडिया बाजी दिखात है बबुआ का। नाही बे, हाँ। ये आसाराम के चेला जनात। हाँ, चला पूछी जाए तब देखी का। बाबा प्रणाम। हाँ। खुश रहा, खुश रहा। आओ बाबा। ठीक बा। खूब लौंडिया ही बाजी करत है आए के बढ़िया जोल्हाटी में। अरे साधु संत का हमार काम और 4 साल से तपस्या करत है, ऐसे बोले चाही साधु महात्मा का? हम सब जाने थी, जौने मर्ज का दवाई तू हेरत है ना, उहे हमहू दुई जने हेरत है। अरे तू लोग पागल है, साधु महात्मा कैसे बोलत है? हैं? ऐसे बोले चाही, ऐसे बोले चाही। ओ चेला, कहाँ हो? अंदर ना हो। का है? हमको लोग के रात के सोवा के कहाँ चला जाते हो लौंडिया से बतला ले? अरे लौंडिया से बतिया नहीं जाइत, हम सिद्धि करे जाइत हुआ जंगले में रात रात भे। सिद्धि तो बांस में मिल जाएगा, काट के ले उतरो चढ़ो। अरे सिद्धि नहीं, सिद्धि, सिद्धि देवी देवता वाली सिद्धि प्राप्त करे चाही थी, जाई थी रात रात भे, शक्ति प्राप्त करे जाई थी। अरे बच्चा पेलन दास। हाँ बाबा। अब जात है सिद्धि करे। नहीं बाबा, नहीं जाना। अरे सिद्धि करे जाते हैं, सिद्धि कइ के आउब, शक्ति मंत्र जवन है, उ सिद्ध कइ के आउब तो तुहू लोग का जवन है बढ़िया सिद्धि उद्धि सिखाउब बढ़िया एकदम। जाया घूम घूम के जवन है बढ़िया से जवन है पैसा कमाया, सिद्धि करे। बाबा, तू का लेबे? का लेबे चेला हरे? बाबा, हमका चाही एक लोटा, एक ठी डंडा, एक ठी सोटा। बाबा, हमरी बियाह भइल बारू, अब हमका चाही दुई मेहरारू। बाबा, लोटा लइके जाबै घरे, और सब कहीं आवत यहाँ पड़े। ठीक है बच्चा, तोहका सब जने के सब कुछ मिली। ठीक है, जात है तपस्या करे, जब तपस्या करके आउब तो जवन जवन चीज कहबे तोहका सबका सब मिली। खुश रहा। ओम डबल चूरन, डबल इंजन, डबल डब्बा, फट स्वाहा, ओम ह्रीं क्लीं फट स्वाहा, ओम ह्रीं क्लीं। कैसे बाबा या? ए बाबा या! कैसे बाबा या? अरे, कहाँ से आवाज आवत? अरे, हमको पहचाना नहीं, हमको बुलाता है और भूल जाता है। मैं तुमको कब बुलाया? मैं तो देवी देवताओं की सिद्धि कर रहा था। तुम कौन हो? तुम्हारी सिद्धि की ऐसी की तैसी। ये मेरा अड्डा है और तुमने मेरे अड्डे से मुझको बुलाया है। अब मुझे अपने साथ लेके चलना होगा। अरे, मैं आपको कहाँ लेके चलूंगा? रुको जरा, सबर करो। साथ लेके चलबा, तोहका बहुत फायदा होई। कौन फायदा होई हमका? हमरे लड़का बच्चा हम आपका कहाँ से खियाउब पियाउब? अरे हम कुछ खाता पीता नहीं, हवा पीत ही, हवा। और बाबा, फायदा इतना होई, तोहार माला तुरंत आ जाई, कुबरी तुरंत आ जाई, गंगा जल तुरंत डब्बा भर के लेके चला आओ, तोहार छड़ी तुरंत आ जाई, बाबा सुमिरनी तुरंत। और हियाँ तक कि तोहार गाय के जौन गोबर ओबर है सब साफ कर दे, दूध वूध दुह के दे दे, तोहका पिया मोटाया छाछड़ा। बाबा, तोहार हम मनोरंजन भी करूंगा। मनोरंजन? हाँ। कौन सा मनोरंजन? वैसे मनोरंजन करूंगा। अरे मोरे भैया, कलुई कुकुरिया चला लागा पुछिया हिलाए के। मुँह दे टांगिया हटाए के, मुँह दे टांगिया हटाए के। अरे मोरे भैया, कलुई कुकुरिया चला लागे पुछिया हटाए के, मुँह दे टांगिया उठाए के। घोड़ी जब से भइल उतान, कौआ खोदई दुइनौ कान, खोदई कान, खोदई कान सार, खोदि डायस दुकान। घोड़ी जब से भइल उतान, कौआ खोदई दुइनौ कान। बुढ़ी देख, आ देख, रुको जरा, बिगड़ा जा। सबर करो। इसके दांत नए लगवा दे, चश्मा इसको टेस्ट करा दे, वीडियो कैमरा भी लगवा दे, पिक्चर हॉल में जरा घुमा दे, सेल्फी फोटो इसकी खिंचवा दे। बुढ़ी देख, आ देख, कटहर ले, कटहर ले, कच्चा पक्का कटहर ले, कच्चा पक्का कटहर ले, कटहर ले, कुछ और नहीं है अब, बस बड़हर ले, कटहर ले, कटहर ले, कच्चा पक्का कटहर ले, घोड़िया तनी हिया ले रे। जस चिया चिया, भाई खिंचाओ खिंचाओ, गोरे गोरे बच्चों की काली काली अम्मा। अम्मा कुछ ठीक है, बप्पा है निकम्मा। बाबा, जान्या हम कैसे तोहार मनोरंजन करब। अभी ना फायदेमंद तोहरे बरे बे बाबा। बहुत फायदेमंद है। लेकिन बाबा, एक बात तो यहाँ जिन है का है? शैतान जिन महाराज में हूँ। बाबा रे, हमका 24 घंटा काम चाही, साथे तो लिया चलता है, 24 घंटा काम चाही, ठीक है? ठीक है। चलो फिर बाबा, चलो। ले चलो अपने कुटिया पे। मनोरंजन आएगा।